किनारी पर, खाना बना जाके। अम्मा, आज खाना ना बने पाई। काहे? काहे से कि आज मेरा मूड़ पिराता है। मुझको पिराने के मारे चैन नहीं है, इसलिए खाना बना ना पाऊंगी आज। देसी कुतिया विदेशी बोल। अम्मा, क्या तुम बोली आप? मुझको समझ नहीं आया। ढंग ते बोली ले, ढंग ते। अम्मा, सही में पिराता है, बहुत पिराता है जोर से। अरे भगवान, पिराता। बोले का सहूर नहीं है, इंग्लिश पोंके परी। सात पुस्तन ते ही गाँव में घुमरावा हूँ, अब बनी बनी बतात ही पिराता है। चल, धान कटाव चल के, सारा पिराता विराता तोर हेरा जाई। बैठे बैठे घर में तोर मूड़ बहुत पिराता है ना, अबहीं जब खेतवा जइहा, खोपड़ी में लागी घाम, तो सारा पिराता विराता तोर खतम हो जाई। चल, तैयारी बना ले। अरे अम्मा, मोर मूड़ ठीक हुई जाई, नहीं पिराता है। नहीं, नहीं, बहुत पिराता है। उनर उनर शरीर कस ले, दुई खेतवन में लगावे का है एक साथ है। अम्मा, मैं खाना बना ले हूँ, का बनावे का है?